मनई के धरे के नाहीं, उठ जा कहत है। तोरे बाप का है? हाँ, तोहरे बाप का है, हाँ? आवा, आवा जल्दी, जल्दी आवा, जल्दी आवा। अरे राम, इतना नीक हऊ ना, पूरा गांव जाल हमार तोहार तारीफ करे। बस ये फैंसही हऊ थोड़ा, बस दांत तोहार हऊ थोड़ा निकला बा। मारब यहीं न टकलवा बहे फूट जाए, जवन कूदत हा बनरवन की नाईं। अरे बप्पा रे बप्पा, जाना तोहका पाए के ना हमार जान लगे, हम चारों धाम नहाए लेहे। चलत चलत गोड़ पिराता, अब यहीं बैठ ही जा पाई। उठाए ले कोरा। चला चुप मार के, बाहर आ जाबा, वहाँ कोरा उठाए लेबा। अरे बप्पा। मार तोहार माई पियाइन देहे बाटिन है। चारों ओर से कौनो कमी नाहीं। चला, चलबू? कौनी ओरी चली, हम देखे है घरा? हमरे मुड़वा बैठ जा, आवा। मुड़वा बैठ जा। हे बरधवा हे। आवा। धीरे धीरे चला, कूदत हा। तोहरी के नाहीं ना हमरे गाँव में फैंसही केहू नाहीं बे। तोहार पूरा तारीफ होए बहुत। तोहरी ने टकला केहू मन से धुओ न होइहैं। दुलहिन लिया के लौटा है, केहू ऐसे जात ससुरारी दुलहिन लिया टकला पकला होई के? अरे तो हमरे के नाहीं हैंडसम ना पूरे इंडिया में केहू नाहीं है। तो वैसे हमरे नैहरवा में खूब तोहार तारीफ होत होए, जौन है उनकर दुल्हवा टकलहा बाटे, गंजहा बाटे। हम अवार्ड जीते हैं। अवार्ड जीते हैं, कटहर जीते हैं। अरे अबे कितना दूरी बा, हमार गोड़ पिराए लाग। ज्यादा दूर नाहीं बे, लेकिन हमरे ना घर नाहीं, सिर्फ दुआर बा बस। नदी गाड़ू नाहीं, तबले बड़ी बड़ी हाँकत रहा, कहत रहा, तोहरे आवे से पहिले घर दुआर कुल बनवाए देबई। बनवाए दे, इमरजेंसी में करे के पड़ा, सब ताना मारत रहन गाँव में, तोहर बियाह ना हो, तोहर बियाह ना हो, आवा। जा टकलहाऊ, गिराए देबा। चापा तू, भूखान हा। आवा। आ गयो। काऊ आई गए? हमार राजमहल बिल्डिंग है हमारी। ई कवन राजमहल है? देखत ना, लाइट वाइट लगवाए ही। जा दहिजरू। तो कम बताया ना भाई कि हमरे दुआर बा, घर ना आइबे। ई सरपते के घर है, अगर कतौ बजे त फार ले सरपतवो कुल। तो का काम हियाँ सरिये चिन्हवाई? तब का कहत रहा हमरे बिल्डिंग बाटई? हमरे कुछ ना आइबे। अब। हे देखा, इतना गरमत है, हमें अंदर और रहा बोहब ना, चला बाहरे लइके। का गरमत है? पंखा संखा लगाएन है, इतनी गर्मी होत बाटे। आवा। भट्ठा धरू लिया क्या है नहीं, कपड़ी में महल बनाए हैं नहीं। आवा। बैठे। बैठे में ना, गोड़ पिरात है हमार, पहले दबावा। चला ठीक बा। लेट, लेट जा। हाँ, हाँ, उधर के हवा लग जाए पहले। कुल बहा जाता है क्रीम उरीम जौन लगाए रहे। कुल सही बा ना? क्रीम तोहार बह जात बा? हाँ। का तू पक्का पेंट करा देते, कभो न छूटत। घर तो पेंटिंग नाहीं कराई पाए है, बनवाए नहीं पाए है, हमार लेटा, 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 जल्दी लेटा। लेटा। लेटा, तोहार गोड़ दबा दे। अरे नींद भरे की खटिया बे इतना भारी कि हम बाटी कैसे लेटा बे पे? तू ऐसे लेट जाए, हर गोड़ या हर मूड़। लेट जा। और एक चीज और, तू कहबू तोहार लुगा, साड़ी सब पछारब, जौन कपड़ा कहबू कुल कपड़ा तोहार पछारब। और खाना पानी, गोड़ दबाओ, मीजब, हर चीज, बस छोड़ के जाओ जिन। काहे से हमार गाँव में बहुत बेइज्जती भई, कहथिन पगला तोर बियाह ना होए, भैया और भाभी ना चाहथिन हमार बियाह होए, ठीक बा? और जौन हमार छोटकी बहनिया बा, उहो बहुत बोलत है, कहा तोहार बियाह ना होए पगलू कबहूँ, तू जाओ जिन बस छोड़ के हमका। पकड़ पकड़ जिन करा, ओका कुल बाद में सुनबई। तोहार यहाँ तीसरी बार है ना बियाह? किस तीसरी बार है? मतलब दो जगह हो ही चुके, हम तीसरा है ने। मार के बहे टकलवा तोहार एकदम सही कुल गउँवा वाले कहत हैं, तबे तोर बियाह उआ नाहीं होत रहा। तू डरात है, तू सब कुछ छोड़ के आई हो, मौके छोड़ा तक। हमहू आई के फंस गए। है वो सही चलत बा? हाँ, सही चलत बा। मेजी गोड़वा तोहार अब आराम हो जाए। अरे गोड़वा जैसे पाथरे के मनई के भवा, मनई हो का तू? अरे नदी गाड़ू तोड़ देबा का? ई के है बहिनी, एकर गोड़ कस मीजत है? के हो? अरे खटिया के होला रही हो? हाँ? ये भगवान हो, इतना दूरी से लियाई के आया, गोड़ पिरात बाटे। बोला जिन, मेहरारू आए, मारो लिया क्या है? हम बियाह के है आज 2 घंटा पहले। मेहरारू ना कहत, माई है तहार। 2 घंटा पहले बियाह के है। इनका ना देखात बा। गोड़ मीज जात है। सेनुर मंगलसूत्र ना देखात बा। हम तो ना देखत ही। इनका कुछ ना दिखाए। हम देख, अपने मेहरारू चाहे गोड़ मीजी, चाहे जौन करी, चाहे कपड़ा धोई, चाहे जौन करी, तोसे मतलब? तोसे मतलब? ते अपन काम कर, भाग हला, से। हला, हला, बेनवा हउ कर रच के। हाँ, तू लेट जा रानी, तू लेट जा। बेनवा हम मार देबे का, बेना कहत है तोहका। ते भाग से, तू लेट जा रानी, लेटा तू। तोका दिक्कत ना होए कौनो। उठ जा कहत है खटी पर से। मनाई के धारे के नाहीं, उठ जा कहत है। तोहरे बाप कहाँ है? ना, तोहरे बाप का है, हाँ? हमार मनसेधू कहत है, ओलरा, बैठा, बेना हुकत है, हम उहइ करब, तू के तू लेटा, हम तोहार गोड़ दबाउब बस। यही बेना का हम ना, यहाँ टकला सकला फोड़ डालब तहारी, ध्यान दे रहा। तू लेटबू रानी? हम सही है, हमार गोड़ सही होइ गवा, इनकर कर कर बर बर सुन के ना एकदम कुल ठिकाइ गवा। ये सुने आ रहू का? आज खाना में जहर मिलाए दू। तुहिन लई अउबा तब ना, हम का लइके आई यही? एकर काम हो जाए। का कहा है? आ? सुन लिहिन का? कहेन त आज खाना में तोहें पुलाव खियाई देबे, जहिया खुश होई जा। हमरे काने ना सुनात ना, बहिर रहे हम, आ? रानी, तोरे गर्मी लागत बा? बहुत जोर लागत बा, काऊ हम बताई। हाँक देते हम। अब्बा, ई बेना के मार तार चंडा संडा फाट जाए। भाई, ये का जात होगा खुनवाऊ। तैं एस भाग बस, तैं भाग एस जा। हाँ, जा तो आवे दे। जा, तोहार भैया तो बहन, तोहार भौजी, जा जौन करा, कराए लेहु। तू रानी लेटा और कपड़ा अपन निकाल, तोहार कपड़ा धोए दे हम। चला। तोहरे बिल्कुल गर्मी न लागे, तोहार मेकअप गड़बड़ाए ना। के रहा उ जवन आए रहा? अरे उ है बहिन है हमार। तोहार बहिन है? हाँ। अरे बाप रे, बीता भरे के बाटी ना, जबान इतना लंबा लंबा निकारत ही। तो कहे तो खाना में जहर मिलाए देहू, न रहे बाँस, न बाँसे बाँसुरी। ठीक, काम ओकर खतम हो जाए। जा भट्ठा धरू, तोहरे साथे रहत ना हमार जिंदगी नाश होई गई बाटे। का भा? दुनिया ट्रैक्टर से जोतावत, तू हर लेके ना धवावत है। तो पगलो, इतना दिमाग ना देहन भगवान, पैसा कैसे बचे? हरे से जोत उठत है, न बरधा की जरूरत बाटे, न केथाऊ के, तू खींच देबू, हम जोत देई थी खेत। कितना बड़ी खेत बना बा। हमसे ठेलवाई हन करे लाजो न आइले आगत। खियाए ना जात हऊ है, वैसे हुरबो करत हऊ। कितना बना खियाए दी ना हमका। का हुआ है? छोटका भाई बियाह कइके लाई हन मेहरारू। का रे? मेहरारू। अरे पगलेटवा, कहाँ मेहरारू मिल गई? हाँ? हमका बताए हन का? कहाँ बा? हाँ, वो ओलरे रहन निमिया के तरा। कतौ उड़हरी बेहतरी होए। एक एक पगलेंटी पड़ी है, जेका आन्हर पगलक देखात नाई बाटइ है। उ पैसा के लालच आई होई। चल देंगा ससुर बताई था, जब है फरुआ ले चला तो। हम ना लेके आओ फरुआ। ई फरुआ ले मारा बाज उनका। आराम मिलत बा रानी? अरे आराम मिले तो थोड़ा और तेज हूँ का? अरे हमार फूल गया ना, तोरे बुखार लागत है थोड़ा। इतना दूर पैदल जौन लिया के आया है। नहीं, गरम बा हमरे फूल यार है। माई कूलर हवा देता है नहीं हो। तू बिल्कुल टेंशन नहीं लगे, हूँ डरा के नहीं तो जरूरत। का हुआ है रे? ई का हुआ है? मेहरारू। आई देख ले बकचोदऊ के। अरे तो मेहरारू है, महूक देखात बा मेहरारू है ये। कहाँ से पाए है? राजू ऐसे बोलता है जैसे कतौ गिरा रोड वोड पाई गया है। बियाह के सेनुर लाग बा, मंगलसूत्र बा, चुनरी बा, लच्छा बा, सब कुछ बा। मंगलसूत्र तो नाहीं देखात का हुआ है? उ तो धागा है नदीगाड़ू। तो उहे 10 रुपये में मिलत है। मतलब बियाह कर लिया, हाँ? हाँ। बढ़िया की है बियाह कर दिया। हाँ, चला खेत बनाई दे है, यही है, जोत के आइए, चला लिया, चला धान लगवा ली, मनई केहे नाई बाटे, ठीक बा? बड़े मौके से पहुँची है। चला, चला, हे, उठा, चला लगवावा धान। चला ता हर ना धान। धान का होत है? धान नाई पता तो है? नहीं, धान नाई जानित का होत है। चाउर जानतू, चाउर? हाँ, चाउर तो जानित, खूब खाइत है। हाँ, तो वही बाप है धान, वही से पैदा होत है चाउर। हाँ। तो ए पगलेटाऊ, चला लिया के लगवावा। मेहरारू के हमरे बाधा ना पहुँचावा। पहिले सुनबा, मतलब आजे नई नई उतरी है, जाई तोहार धान लगावई। आज खाबू ना तू? ए, त केहू महारानी बनी हऊ, ए, तोहका बैठ के ना केहू खियाई। तुहू आए रहे, वही दिन गए रहे धान लगावई। हाँ, हम आई वही दिन लिया गए रहे खेत में हर ना धोवावे। हम ना देखे रहे। तो आप देख ले चला। आज का देख ले, हम आज कत्तौ न जाबई। कूलर डोलावत है। तू हमसे बात करे। तो का करे, तू उनका मारत है? अब्बे हम मारबे न का। तू लेटा, तोका डिस्टर्ब रच्चो ना है। तू सब जा अपन अपन काम कर। अरे ससुरवा, आजे मेहर भाषा होई गया रे ताई। तो ऐसे कहत रहे भैया, बियाह कराए दे भैया, बियाह कराए दे। कहा 1 साल रुक जा, 2 साल रुक जा, 5 साल रुक जा। चल लड़के के तो माई लागत है भगत लुटू, का देख के तू लेके आया है? नहीं, तोहरे टकला हवा देवरवा बड़ा निक के बना, उनका इंद्र के परी मिली ही 16 साल के। ते और का? और का? तब बियाह ना होता है, बहुत बा। चला, जौन हो गया। अब हम करबे ना। जा, एकदम बेशर्मी हो गया है। जहाँ से पाबो घूरे से उठा के लेके चला अब घरे। तोहसे तो निके ही है, तोहसे निके ही है। हाँ। ढेर कहीं पकड़ पकड़ जिन बोले। चाहे जैसे हो, तोसे निके ही बा मेहरारू हमार। अरे दा, ई फरगोला मारा टकलवा दग जाए, एका जान लिहे। ये देखा, हम चूड़ी नाहीं पहिने है, ज्यादा जिन बोला। अबे आज पहली दाईं आई यही, हिंग मारी नाहीं कुछ बोलत ही। नाहीं जै जने देखा, चाहे मर्डर हो, चाहे जौन होए, मेहरारू हमार रहे, मतलब रहे। केहू न रहे, जब तक काम न करबा, केहू न रहे। हम निकाल देब, खेद देब घरे से। का हुआ है? खटिया बैठे बैठे बहुत बकवास करते हैं ना, उठ जा कहत है। उठ जा, अब खेते में रुके के बाटे। का करे उठ जाई? उठा तो नहीं। न उठबई। हम कतन जाब का, हम केहू डेरात ही का? हम खटियो पे पलट देबी, ध्यान दे रहा। नहीं, इतना जांगर पे पलट देही। आज पहुँचे के ना। पलटे। ये देखा, हम कतन जाबो अपना। तू कतौ न जा, खटियो पलटबे न तो हम दुनिया से पलट देब। देख ले एंकर बोली। तू हम मारब न चोंडो फाटू जाए तोहार। बड़ी बात आज मेहर लेके आई है आज नई नई। हम हेलमेट लगा लेब। हेलमेट लगा लेइहैं। ये आन्हर खुदे हैं, का जानी कैसे चोंडहा पसंद कर लिहिन ही। इनका ना आँख फूटी रही, देखात ना इनका। आजकल ना ट्रेंड चलता है चोंडा के, ठीक है? चोंडा वाले और हैंडसम लागत हैं। अरे, लागत। अगर मिलिन गए तो का? हम तो भैया बने के ना खियाई पाबो इनका, सही बता दी साफ बात। चला, चला, धान लगवावा। तू ना बने खियाई पाबू, हम ना, हमरे हाथ गोड़ ना आइबे, हम बने के अपने मेहरारू खियाऊ। ओ देखा। खिया, हाँ? मेहरारू हो। ससुर गुलाम तहा मेहरी के हम जानते, गोड़ो ओड़ दाबत होबा तू। तो हम गोड़ दबाउब, लुआ साड़ी पछारब, हर चीज करब, खाना बना के खियाउब। मेहरारू गुलाम और के थक्का ही जात है। दिखाई दिया आज। देखा, हमार मेहरारू न जाए, हम चलते हैं, ठीक है? हाँ, चल तहीं चल। हाँ। ये खाबो जिन करही आज। अपने मेहरारू को अपने हाथे से खियाउब। रानी, तू सोवा, हम अब्बे आवत ही, बना बनान तोका हाथे से खियाउब। लग जाई कुल कबाहट जल्दी से, एकदम मूड़ पिराई लाग। ला, तू पकड़ा, हम आवत ही, हाँ? लग जा। अब्बे ही बैठ जा, ज्यादा बोलबू। चला, चला, नहीं फरुए के देब। आवा। अब हम बैग बेना मारे मोइन से। ही रहा। चली जाओ ना बहन, उचाल ले चुनकी धई की जौन बित्ता भरे के बाटू है। अब हाँ ही ना। कहा जनी कवन बहिन है इनका छछोन्नर। पूरा गाँवों में अइसन बिटिहनी न होइहैं। हमहू से नान नान लड़के रहे, हमरो से एक भौजाई हैं, कितना निक के बोलत बतियावत रहे। चला, हम्मे जनते नाई, तीन घर नास कई का ही ने, एनहू घर ना नास कई देई, त काउ जनही चोंडहाऊ हमका।